है, इहे सुख सबसे बढ़िया सुख है, बस और कुछ नहीं। साफ करे के है। हाँ, लेके। पूरा बटुर गया, बस काम हो गया खत्म। अरे यार, कबे हालत देखत है? इतना पसीना। इतना लकड़ी चीर देन, उनका घरे जरात ना है, पानी वानी लाके पिया दे तनी, मर गया अभी सारे चीर। पसीना बरान हुआ, सोख सोख पी लेते हैं। यार, तू एकदम लंठा है यार, लागत। लंठा है का? हाँ। इतना पसीना भाई, बनियानी गारा साले पानी न पानी। जा अपन पहले घरे उनका कह दे पानी वानी पहुँचा देना, एको काम होए होए ना। केका, भौजी का? और का? जा मैं घरे बैठ के नेतागिरी, चार चार मेहरारू बटोर के छू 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 करे कह दे बस। पतिया माँ संतिया बटोर दे फिर। जा यार, पहले हम तई सोहताए दे, मैं तने लकड़ी चीरे हालत खराब हुई, काटत काटत बतावत। लकड़ी के मजबूत के का करबे, बाबू रे गया। जा जल्दी बुला के लावा। जा, त हमका ना आवे का है ना? तू जिन आया। ठीक है। सारे ये आइडिया यहाँ बैठी हैं सारे एकदम। गांड फट गया तो यही लकड़ी चीरत चीरत पानी पी लेते हैं। चलिए यार, देखो भौजी का करती हैं। ए भौजी, भौजी, ए भौजी, अरे, अरे। देख, संभल के आवा। आज कहीं अंधरा गया है। अंधरा ना गए भैया, हुआँ सही कहत हैं। का वा कहत हैं? चार मनई बटोर के पंचौरा करती है, करबू का? हुआँ भैया लकड़ी चीरे भेज दे है, पूरा पसीना डूब गया है। पसीना डूब गया है? और का? काहे, नहर बन गया का? चल डूब गया नहीं। नहर ना बनिए, जौन बाबू एक लकड़िए चिरवावत गया उनसे। अरे हाँ, नेउतवा भी ना ना। और का? पूरा भूल गए हैं हम। बता का करे क्या, का कहें तोरे भैया? ये तोरे भैया भी ना करत है। रगनवा का भैया हुआँ कहे का लगाओ तो का? और का, तोरे भैया तो नीक लागत आज ना। बस घर में बियाह पड़ गया तो सब सजा सवारा, हमार सब तो काम करत करत हालत खराब हो जाए। मेहरारू वहाँ है। देख। तो बिटिनी को कम इंतजार तो का जनव्या? सबका कहो मेहरारू के ऊपर न जाओ। अच्छा, रखे है का कर देते? अरे रखे ना, ये का मजाक उड़ाउबो इसे? हाँ, यही बिना तो कोनो लायक नहीं है। अरे लायक नहीं। कमो बता तेरे भैया। जा पानी लग जा भैया, पानी मंगाए हैं। जा चलते हैं मोलरे, थक गए। वहाँ यहाँ पंचौरा करबो। तो जाई, पानी लग जाई। पंचौरा करबो का? चलो, आपन बेटियो लग जा ना रहे मेरे पास। चला, तू चला, चला भैया, चला। जा, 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 भैया बताइए तो का, पंचौरा करते रहो। कि चली पानी उनी दे आई, हम तो भुलाइन गए कि उनका पानी दे के रहन है, कहे रहन, लेकिन तनको यादे नहीं है, का करी मैं। हे भगवान, एक तो इतनी दूर है कि जात जात ऐसन हालत खराब हो जात है, इनके ना पानी क्यों ले रहे। चीरत तो बाटे हैं भाई, चिल्लाइन दई हैं हमरे ऊपर। कसो? ए, कसो? ला, ला, पनिया पी ले, बहुत थक गए इतनी दूर आ। इतना पसीना होई गए तोरे। मर जाई तब तू लइके। अरे, ऐसे काहे कहा था? देखा तो तोरे बिना भी हम रंगना लगा के आवत है, तू ऐसे बोलबे? रंगना लगा के इतनी देर से भेज दे, यहाँ गाँड़ फट गई चीरत चीरत। बतावत ये है। कानी का उट पटांग बोलत रहा था। ला, अच्छा, पानी पी ले, बहुत दूर है, वहाँ बहुत तेज गोड़ पिराए लाग। पानी सूखे लेके आया, बिस्कुट उस्कुट ना मिला? तो हाँ, लड़का लदी रही तई कोनो मुँह चला, बैठाई दिया। बैठाई दिया। मार हमसे गोड़ ज्यादा तो नहीं पिराता है। थक गए हैं। आय भगवान हो, तो तैसे गोड़ पिरा लाग कि नहीं? लावा मीन the गोड़ पिराता है तो। हाँ, तो एक मीन देते। तो का, का होई गया? तो हाँ, मीन जा पहले। नहीं। तो हाँ ना मिजिए, पहले हमार मिजिए, तक मिजा हो। गोड़ मीन देता, इतना जोर से गोड़ पिराता है। पूरा दिन साला हम काम करे, अब इनके गोड़ हम दबा। ए, मुँह से मीजा तनी खिया से तई सही। ऊपरा करबू तई तो अरे मीजा। खोलत काहे है ऐसे ना गोड़वा? तहार नीयत नीक नहीं लागत है जाने। छोटा सा मेरा जहाँ है, है। सही है। हाँ। ये भगवान, क्या जुल्म है। हाँ। कितना आनंद आता है। यह सुख सबसे बढ़िया सुख है, बस और कुछ नहीं जाने। ये हम थक गए, हमका ना ध्यान देती है। चला भाई, तोका ध्यान दे भरे। तक मैं गोड़वा मिंद इतनी दूर आवे के पड़ा, का करी? वो लड़किया लेके आवे के पड़ा है। पसीना से भीग गई। केहू आवत आवत तो नहीं है, नहीं देख ले केहू ना। करा, थकिन रहा तू हरदम तू, जब देखा। दूर आवा करा से, तोरे जैसे मेहरारू सबको मिल जाए ना, उद्धार है। केहू देख ले, बेइज्जती होई जाए। देख ले, देख ले। इन्हें दोनों गएन कब्बे, बहुत देर होइ गवा, अबे तक लकड़ी नहीं चिरान, न लकड़ी आए घरे। अब खाना बनवत की का काम करइ लगी हैं, हमका कहिए कि ये का देखा सरवा का करता है वो? पीछे देखो, पीछे। अरे दादा रे दादा। पीछे तो पूरा खानदान। गोड़वा दबा दे। का सो? का कक्का? का हाल है? भैंस से सोई जा, भैंस से दिमागो तो है यार। का भा? ई का अबहीं, अबहीं का देखे? का भा गोड़ दबावत है? गोड़ दबावत है, मेहरी, मेहरा सारे। तब तो है मेहरा जाए। बाबू, हम दबावत है, क्यों दबावत है? अरे बड़की दबावत, ये देखत रहे भाई, गोड़ दबावत रहो। दबावत कहाँ, हमार दबावत रही। इनका देखा, इनका देखा। अब भाई हम कहा, भाई हम खैर ली। इनका, या सती सावित्री बनी है। गोड़ दबावत है। तो ही गोड़। आजकल के मेहरारू का का करवाई है, हमको गोड़वा अपन दबावत ही यार, थक गई। जा चूल्हो पोत दे है, रोटियो बना ले है। जा। हम मंजे बतवा तो दोल मीदत है, भली दोल मीदे वाली यहाँ तू। आ तब तो हमार दोल मितवे ना बहु, उनते मितत है। हाँ। देखा था? हमका ना देखावा उखावा करा यार, तू दोनों जने झगड़ा। हम छिनरा है? अउ का वहा लुक लुकात है? तेल लेके तोहरे लगावत रही। ए, तेरी की। तू हियाँ का करे आया है? अरे हम देखे, हम कहे जाई देखी लकड़ी सकड़ी चिराई। अबे तक तो नहीं आया, इतनी देर से अकेले परेशान रहे पानी लेके। आवा, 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 कक्कक लगे। बेटा। ऐसे जैसे महतारी वैसे बिटिया, ले आपन बिटिया पकड़ा। हाँ, यहाँ, हाँ, हमका देती है। हाँ, ले, थामा बाबू। सुना, ई नेतागिरी ने, नौटंकी ने देखावा। सुना, कुल्हरी पकड़ा, एका चीरा जाए के। चलाओ, चली, चीर के आई है आपन। चला। ससुर। अरे, ए। का एक बुढ़ाई दाव कह दे बस, चीर के आया ना, घरे आ जाए, खाना वाना ना मिले। ये भगवान, क्या जुल्म है। भाई, हम इसे लौंडा हमें जीवन खराब कइ देस सारे का। आजकल एका जायदाद से हमने बेदखल कइ देस बताए। सारे दूसरे हम रख दे प्रॉपर्टी। कुछ नहीं चाहिए, कुछ नहीं चाहिए, चाहे दिवाली की माटी खाए, चाहे वैसे हम भी ना खाए, मर जाए, हम चली घरे अपने। ये सारे गिलास, कुल्हरी इतनी महंगी जमाना है कि वो लूट लेगी।